का? का गुरुजी? अरे सरपंचवा, का होइगा तुम्हें? देखा था ये दो चार रोज से यहीं बैठा हो मूड़ी गाड़ के, का बात ये है? का बताई यार, तू हमार दुख काट पउबो? काटा जाए हो। अब हमें इतना टेंशन है ना कि हम का बताई। का भा, बताओ, बताओ। बताओ। हाँ? जब कहता है यहाँ तो सुना, हमरे साथे जितना लौंडा है गाँव के, अब ये जान लिया भाई, सबका बियाह होइगा। अब घरे वाले के नहीं जनाता है तो हम का करी? तो का तुम्हें बियाह की चिंता बा? नहीं, बात हमें बियाहे के ना ज्यादा टेंशन। हाँ। हमें टेंशन यह बात ही का है कि हमरे गदहारन के पढ़ाई खर्चा होती है। चौंका ना, जानता है, अगर हमारा पे बियाह भा होत आज, तो हमारे दो ठी तीन ठी गदहरा होते। और अबले तो कहूँ कुछ नहीं तो एलकेजी, यूकेजी का कहत हो, तो हम होते तो हमरे बियाह, हमार हर्जा भय कि नहीं, पढ़ाई खर्चा होती है। बात तो यार मुंशी, हमरो दो जने को आय हर्जवा होती है ना। हाँ, तो एके मतलब बियाह तीनों जने के तीनों जने को, चाहे तीनों जने बैठा जाए यही मूड़ी गाड़ के, जानता हो, जेहन देखे वहाँ पे तो बियाहवा कराए, घरा वाले देखिए, गौना वाले देखिए, तब तो बियाहवा होए। तो उनका समझे के चाही घरे वाले के, नहीं से हम तो ना कह पावे जी। लेकिन अब समझे के तो चाही घरा वाले के जैसे यार। देखो तू बैठा रहो, हम दो जने समझे, वैसे तीनों जने बैठा रहो, तब तो गौना वाले, घरा वाले समझिए। सही कहा था। अब तीनों जने बैठा। Oh, no, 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 no.